बाबू करइ नरेगा, बेटवा मउज उड़ावत बा, मेहरारू रगरा मचावत बा। अरे देखा यार बनवारी, जले पे नमक न छिड़का यार तू। अरे पहिले शांत रहबा यार तू, पहिले एकरे आगे सुना। ओ अपने भइया के बोलवावइ अउर सास ससुर के अलग करावइ। बड़का बहनोई के रोज अपने घरे बुलावत बा, पतोहिया झगड़ा मचावत बा। अब तू हमार मूड खराब करत ह भइया बनवारी। अरे यार सुखे, एम्मा तोहार कवन मूड खराब होत है यार? अरे तू त आखिर जनते बाटा कि हमरे घरे के रोज ही हाल रहत है और तू वही गाना गावत है। अरे हम नाई जानत रहे यार, कसम से यार सुखे। अरे यार तू सब जानत है यार बनवारी, खाली तू मजा लेता है हमसे। अरे नाही यार सुखे, हमें सही में नाई पता रहा यार। अरे तू त हमार पड़ोसी अहा न, तबे हमरे ऊपर जले पे नमक छिड़कते अहा। अरे यार, अगर हम जले पे नमक छिड़कब न, कल्लाए बहुत ज्यादा। देखा बनवारी भइया, अगर तू ई सब गाना गउबा, तब हम तोहरे साथे चंदा मांगे न जाब। अरे काहे भइया, काहे न चलबा हो चंदा मांगे? अब बतावा, तू ऐसे ऐसे राजू गाना गावत ह, अब पता लाग हमार मेहरारू फिर हमरे ऊपर बमक गई, फिर मारे लगे त हम का करब? अच्छा चला ठीक बाटे भइया, ना कहब हो। अरे हमका ना पता रहा हो। चला चला चली तनिक चंदवा मांगे आई। अरे तोहें तो सब बात पता रहत है, खाली तू तनिक दोगलई करत ह बस। अरे निरहू, अरे ए भइया निरहू। अरे निरहू, अवजिया ना सुनात है का हो भइया बनवारी? हाँ त भइया बताइ दियो, केतना योगदान रहे तोहार? अरे कइसन योगदान हो? अरे तोहई नाय पता बाटे यार। अरे कौने देश दुनिया में रहत हो भाई साहब तू? अरे हम लोग आए बाटे नवरात्रि के चंदा ले। अरे दुर्गा पूजा बैठे न। अच्छा अच्छा, अबहीं का हम समझन। देखा भाई, हम चंदा तो देब, लेकिन जहाँ पिछली बार बैठाए रहा तू सब, ई बार वहीं ना बैठावत जाया। अरे ई काहे भइया? अरे यार, तू सब देखत ना जात है, तनिक अगर बारिश हुई जात है, कितना हेलुआ हुई जात है। हेलुआ? अरे यार, हमार कहे के मतलब है वही हिल्ला, केहचा। अच्छा अच्छा, अबहीं के समझेन हम। अबकी दइया भइया, वहीं कोनो प्रोग्राम न रहे हो। अबकी बार जेतना के जेतना प्रोग्राम के व्यवस्था किहा गवा बा, सारा के सारा ई सुखे के घरे रहे। अब लावा भइया निरहू चंदा, देरी न करा, हमके लोग के और दूसरे गाँव में जाए के मांगे न, लगभग आपन गाँव पूरा के पूरा हो चुका बाटे, खाली ये तोहरे घर खाली बचा रहा। अगर भइया निरहू तोहरे पास अगर कैश न होए तो कोनो दिक्कत नाही है, एकाक बोरिया हम लोग के गेहूं दे दियो, हम लोग बेच के लगाई लेब। अरे यार, पगला अहा का तू एकदम से? अरे हम पैसा देबे की? अरे जब हमें गेहूं देक रहे, जौन दिन नवरात्रि के लास्ट दिन रहे, भंडारा तो होबे करत है, ओमन दे देब गेहूं हम। अरे हाँ हाँ हो भइया निरहू, अरे सही कहत हो तू। अरे पगला अहा का यार तू एकदम से, हैं? का करे गेहूं सेहूं वाला बात करे लगत है यार तू? अरे बनवारी भइया, अरे तू नाही जानत हो यार, ई समय गेहूं बहुत महंगा है। अगर एक बोरिया दे देत ना, 1500-1600 रुपया के गेहूं आराम से होई जात। और ई सार अगर चंदा दे, हमें तो लागत है 600-700 रुपया से ज्यादा न देई। अरे तो ओकरे मूड़े पे पैदा नाय होत है यार कि तोहें एक बोरिया लिया के दे दे। अरे यार बनवारी भइया, हम सोचे यार कि उ बड़वार आदमी है, हो सकत के जान दे दे। अरे त हम मानत ही उ बड़वार है, त का केहू के अनर्गल लेबा का तू? ई लियो भइया चंदा। ई बताओ भइया हमका, सब केतना केतना चंदा देहे आहन? देखा भइया, केहू चंदा देहे बाटे 700 रुपया, केहू देहे बाटे 900 रुपया, केहू देहे बाटे 1500, और ढेर जने त भइया 2000 देहे बाटेन। ला भइया, 500 रुपया हमरो लिख दा। अरे ए सुखे, ले लियो पैसा। ई बात खियाल किहे रहा भइया तू, एक दिन तोहरे नाव से माता रानी के प्रसादो रहे। अरे चला यार, बंटवा देबे यार, चला हम प्रसादो बंटवा देब, एमन कौन बहुत बड़ी बात है। अरे हम 500 रुपया अगर हम दे सकित है तो 25-50 रुपया के प्रसाद हम नाही बंटवा सकित? अरे बंटवा देब भाई। अरे यार निरहू, हम सोचत रहे यार अबके दइया तोरे खिया और ज्यादा मिले, लेकिन तै तो अगलो बार से कम देहे यार ई बार। अरे यार, हम कहत ही, जैसे अगर भंडारा होए, त मान ला एक बोरा हम गेहूं देबे करब, हमसे एक टीना रिफाइंडो ले लिहे। अरे बस बस, बस बस भइया, बहुत बढ़िया। अरे बनवारी भइया, अष्टमी के दिन भीड़ ज्यादा रहत है, उ दिन इनकरे नाव से प्रसाद बंटवाए दियो। अरे यार, जौने दिन कहबे तौने दिन हम दइ देब। अरे देख तो हमें हबई है। अरे ठीक बाटे भइया, ठीक बाटे, चलत है हम सब। अरे का पिंटू, का करत हो? अरे कुछ नाय बाबू, बस ये तनिक साफ सफाई करत रहन। अरे ई सब काम छोड़ा राजू, ई सब काम तो बदौ में होइ जाए। अरे हम कहत रहे अपने बिटिया चंदा के देखे वाले आवत बाटन, जाए के चकरोटवा पे खड़ा रहा, जब उन लोग आ जइहैं तो लिया के चला आया उनके लोग के घरे। का करे, उन लोग घर तो देखे बाटेन नाय। बात तो ठीक कहत बाटा बाबू, लेकिन एक बात है, उनके लोग के तो हम चिन्हबो नाय करित, कैसे लियाए के आउब उनके लोग के? बात तो ठीक कहत है यार, लेकिन एक निशानी है, उन सफेद कलर कपड़ा ज्यादा पहिनत हन। अगर देखाई जइहैं, जबरी उनका उठा के लिया के चला आए। अगर काबू करिहैं कि चला हम आवत ही, कह दे नाही अभी नहीं चला, जबरी उनका बोला के लिया के चला आए तई। चला ठीक बाटे, जात बाटी हम। हाँ हाँ, जा, जल्दी लिया के आए। अब हमार बहुत ज्यादा मूड खराब होत है ई घामे में। हमरे बबुओ न सोचही न समझही, बस वैसे ही भेज दई हैं। एक्को मनई तो ई गली में देखाते नाय बाटन। पता नाय कैसन कहत बाटन कि ओकर देखुआरी वाले आवत बाटन। 1 घंटा होइ गवा बैठे बैठे। अरे हे भइया हे, अरे कहाँ जात हो तू सब? अरे यार, हम सब जात हैं उ सामने वाले गली में। अरे भइया, तुहें लोग के उ सामने वाले गली में ना जाए के हो। अरे हमरे पीछे जौन गली देखात है, एम्मन जाए के है। अरे यार, तू पगलाए वगलाए तो नाय गवा है यार? का हमका कौने गली में जाए के है, हमका नाय पता है? तू बतावत हो हमका। अरे भइया, हमका लागत है आप लोग के केउ गलत बताए दिहस। हमार हाथ जिधर देखत हो ना, आप लोग के इधर चले चाहे। अरे भइया, हम लोग रास्ता ना भुलान ही यार, हमें लोग के चंदा। अरे भइया, बस बस, बस बस, एकरे आगे कुछ जिन कहा। अरे हम समझ गए, तोहई चंदा के घरे हमहिन पहुँचाए सकित है। अरे उही के मारे तो हम आइन बाटी यार। चला भइया, अब देरी न करा, चला हमरे साथे तुरंत चला। अरे यार, एकदम से पगलइ है का यार तई? अरे भइया, हम पागल ना यही हो। अरे जान ले कि आपके जौन संपर्क बहुत सही आदमी से भवा है। अरे बनवारी भइया, चला हो, हमका लागत है एकरे घरे बहुत ढेर मिली का। अरे ढेर नाय, कुल मिले। अरे ए भइया, अरे काहे इतना जिद्दियात हो यार? अरे रहा दियो, हम सब चला जाब। अरे नाही भइया, हम त तोहे सबके छोड़बे न करब। अरे हमरे बाबू कहे रहन कि सफेद कलर उन शर्ट पहिने बाटन, अगर देखाई जइहैं तो उनके जरूर पकड़ के लियाया। बिना चले हम तोहे लोग के छोड़ब न भइया। अगर न चलबा तो हमसे बुरा केहू होए न, हम बता देत हैं। चला भइया, जब इतना ज्यादा जिद करत हो तो चलत हैं। और भइया, रास्ता वास्ता में कोनो दिक्कत परेशानी तो नाय भय? अरे नाही मालिक, जौन भय तौन तोहरे सथवै भय। बस भइया लोग, आप लोग यहीं बैठ जाएं, हम अपने बाबू के बुलाए के लियावत ही। सुखे यार, मैटर हमका कुछ समझ में नाही आवत है यार। बतावा, इतनी इज्जत होत है हमार सभे के, खटिया वटिया बिछाए दिहन। लेकिन यार सुखे, कुछ भी कहा यार, घर दुआर तो अपने से ठीके बना बा। हमका लगत है कि चंदा बहुत हचकउआ वाला देइहैं का। अरे दई सकत हन भइया बनवारी, कोनो कहा ना जाई सकत। हमका तो लागत है 5000 एक देइहैं का। अरे जय राम भइया, जय राम। अरे जय राम काका, जय राम। और बताओ भइया, रास्ता वास्ता में आवे ओवे में कोनो समस्या तो नाय भय? अरे नाही नाही काका, अरे कोनो दिक्कत नाही भय। अरे चाचा, अरे हमका लोग के कवन दिक्कत होई? अरे जान लियो कि हम लोग पानी के किड़वा ही। पानी के किड़वा? अरे हमार कहे के मतलब है, जौन पनडुब्बी वाला जहाजिया चलत है, ओमन हम लोग ड्यूटी करीत है। और काका, सब ठीक ठाक है? हाँ भइया, सब ठीक ही ठाक है। अरे हम ई कहत रहे कि तब हमें लोग के चंदा वंदा दियो, हम लोग चली। अरे त भइया, इतना काहे उतलान है हो? अरे पहिले पानी वानी पी लियो। अरे चंदवा के तो हम देबे करब। अरे पहिले पानी वानी पी लियो। देखा काका, हमरे लोग के पास टाइम वाइम बा नाय, बहुत काम है अबे। अरे त भइया, तू लोग इतना हलबुलान काहे आहा हो? अरे बतावा, पहली पहली बार आए बाटा हमरे घरे, अरे पनियो वनियो नाही पीबा हो? अब फालतू तू गपर गपर ज्यादा मत कर, जा जल्दी लियावा पानी दाना। चल, जब इतना खुशी से पियावत है तो पी लेब, हमका लोग के का। एक बात है काका, हमरे जवन बाबू अहन, तोहका त राजू बहुत याद करत हन। अरे का बताई भइया, तोहरे बाप से और हमसे पहिले एतना जान ला जमत रही कि दिना के दिना भर आके बैठा रही हमरे घरे। लेकिन एक बात है भइया, तोहरे काका जब हमरे घरे आवत रहन न, जब जाए तो हमके 5 रुपया पक्का दें। अरे यार, पगलइ है का तैं एकदम से? पानी लेके खड़ा बाटे, ई ना कहत बाटे पानी वानी पूछी। ला भइया पानी। अरे यार सुखे, हमका तो लागत है यार, बाप पूत एकदम से पगलइ हन का? का बे सारे, ई बताओ हमका, ते पानी लेके चला आए, मिठवा के लेके आए बे? अरे बाबू, हम मिठवा ई मारी नाय लेके आए, असल में मिठवा बहरवा रखा रहा, कुकुर चाटत रहा, यही के मारी हम नाय ले आए। त मिठवा तोके अंदर रख दे चाहे न बे, का करे ते बहरवा रखे रहे? अरे हम मिठवा अंदर ही रखे जात रहे, तब तक तू हमें कोनो काम से भेज दिहा, यही के मारी हम काम पे चला गए और मिठवा वहीं रख देहे। तोहरे लोग के कब्बहु दिमाग होए न। अरे काका, काहे तू इतना परेशान होत हव? अरे हम सब इहे पनिया पी लेब। अरे तो ऊ बात नाय है, जैसे इनसे हम कोनो सामान मंगाउब, लियइहैं तो जहाँ मन करे उहीं धई देइहैं। अरे कम से कम इतना बड़ा होई गवा बाटन, अपने दिमाग से इनके सोचे चाहे न। अरे होई गवा काका, अब हमहीं लोग का कइ लेब, बहुत करब खाली समझाए सकब, और का करब? पानी तो बहुत ठंडा है काका। कहो भइया, पनिया नीक आवत रहा न? अरे हाँ हाँ, ठीक ही रहा। अब देखो काका, अब देरी ना करो, चंदा दियो, हम सब चली। अरे भइया, तू सब इतना हलबुलान काहे अहा हो? और कैसन तू लोग चंदा मांगत बाटा? न पंडित, न तारीख रखे हन, न डेट रखे हन, ऐसे कैसे लेके चला जाबा तू? अरे यार, हम कहत ही तू लोग एकदम से पगलइ अहा का? अरे देखत अहा 10 दिन के बाद प्रोग्राम है, तोहे लोग के तो कुछ पता ही ना है। कहो बाबू, न इन लोग हमें बताएन न तोहे बताएन, बतावा, दिन बार पूरा के पूरा रख लेहन, ये 2 दिन के बाद प्रोग्राम है। अरे हाँ यार, बतिया तो तै सही कहत है। अरे ए भइया, अरे तोहे लोग के कुछ नाय करे का है हो। अरे ई कवन बात करत है हो तू, हैं? बतावा, चार ठे नात बात है हमरे दुआरे, 1000-1500 आदमी की व्यवस्था रहे और तू कहत बाटा कि हमें लोग के कुछ न करे के पड़े। अरे जब 1400-1500 आदमी की व्यवस्था रहे तो 2-4 दिन में कैसे होई पाए हो? ई काम तू लोग बहुत गलत करा, जौन ई सूचना हमके पहिले ना बताया। अरे यार, काहे तू लोग इतना पगलात है यार? अरे 2 दिन बाद प्रोग्राम आहे और नौवें दिन विदाई आहे। हमका ई बतावा यार, 2 दिन बाद प्रोग्राम आहे और नौवें दिन काहे विदाई आहे? अरे यार, अब हम का बताई यार सुखे इनका लोग के। एक काम कर भइया, जोने के मारी हम लोग आए बाटी, उहे खाली हमका दइ देत जा, हम जाई। अरे भइया, हम सोचत रहे कि बतावा, हमरे दुआरे चार ठे आदमी अइहीं, बढ़िया से हम बर विदाई करब। अरे एम्मा विदाई वाला कहाँ से बात आइ गे भइया? अरे हम कहत बाटी नौवें दिन हम लोग आराम से और बढ़िया से विदाई करब। अरे हम कहत बाटी अगर नौवें दिन विदाई न होइ पाए तो 10, 11 दिन कइ देब। हम त अइसन आदमी पहली बार देखत बाटी बाबू। बतावा, ये जौने दिन कार्यक्रम रहत है, ओकरे दूसरे दिन विदाई रहत है, और इन कहत बाटे नौवें दिन विदाई करब। अरे यार, तू लोग बाप पूत एकदम से पगलइ अहा का? अरे नौवें दिन विदाई होत है कि दूसरे दिन होत है? देखा भइया, तू भले 9 दिन करे होबा, लेकिन हम त 2 दिन के लिए खाली करे अही, एक जौने दिन कार्यक्रम रहे ओकरे और ओकरे भियान भर। अरे हम कहत ही राजू, तोहरे करे कराए का होए, हम लोग में नहीं, जौन करब हम करब। अरे हमका सब पता बाटे। अरे तोहे लोग के का, तू चार लोग घेर के गाड़ी से आई अब हमरे दुआरे और सेवा सत्कार न कइ पाउब, तब चार गारी देबा हमके। अरे तू सब कैसन बात करत है यार? अरे सेवा सत्कार हम सब करब कि तू सब करब? अरे यार सुखे, हमका लागत है इन्हन पगलइ हन का एकदम से। अरे पागल नाय बनवारी भइया, महा पागल हन सारन। हम त कहत ही जितना जल्दी होइ सके उतना जल्दी यहाँ से निकल ला। अरे भइया, तोहे सभे के का, दूसरे दिन बारात लेके आवा, ओकरे दूसरे दिन विदाई कइके लेके चला जा। कहो हे भइया हे, अरे कवन बारात कवन विदाई हो? अरे भइया, अरे हमार कहे के मतलब है हमरे चंदा बिटिया के विदाई। अरे काका, अरे हम सब मांगे आए बाटी दुर्गा पूजा के चंदा। अरे धन्य हो प्रभु, तू त मारा बाप पूत एकदम से राजू सोढ़िए धोए के रख दिहा। अरे ए पिंटुआ, लाओ, लाओ पैसा दे इनके लोग के चंदा, जाए इन लोग। अरे काका, माने तू हमें लोग के पहचानत नाहीं अहा का? अरे राजू तोहरे पड़ोस के गउँवा के ही हो। का बे सारे, तोका चीन्ह के लियावे चाहे ना, वैसे मतलब जेका पकड़बे ते उहीं के लिया के चलाउबे। अरे त हमका का पता, तुहिन त कहे रहे कि सफेद सफेद कपड़ा ज्यादा पहिनत हन, यही के मारी हम पकड़ के लिया के चला आए। अच्छा एक काम कर, जा, जाके पैसा लियाव दे, इन लोग जाए चुम्मार से। सही बतावत ही काका, अगर तू एस मेर शादी करबा न, तोहार बिटिया बुढ़ा के मर जाए, लेकिन तू शादी न कइ पउबा।